स्वागत है आप लोगन के हमें यूट्यूब चैनल अवधी स्पीकिंग कोर्स में। तो चलिए, आज हम लोग जानते हैं अवधी की कुछ कहावतें, पाँच कहावतें। तो पहली कहावत है कि दूधे क जली बिलार, माठा फूँक फूँक पियत। एकर मतलब यो भवा कि जौन मनई एक दिन कुछ धोखा खा जात है, उ मनई दोबारा जौन है का करत है कि जौन है होशियार हो जात है। दूसर कहावत है कि होत भिनसार बड़ा बिल खोदब। एकर मतलब होत है कि जौन मनई, बहुत मनई हैं जो रात में प्लान बनावत हैं और सुबेरे उठत हैं, उठे के बाद जो है कौनो प्लान पर कौनो काम नहीं करत हैं। एक कहावत है कि घी के लड्डू टेढ़े मेढ़े, घी के लड्डू टेढ़े मेढ़े। यह कहावत उन लोगन के लिए कही जात है जौन लोग जो है कौनो काम के मनई होत हैं, उनके अंदर थोड़ी बहुत कमी होत है, तो कमी ना देख के और कहत कि चलो काम के मनई हैं, थोड़ी बहुत गलती माफ। एक है कि माथे तिलक मधुर बानी, दगाबाज के यह निशानी। इके मतलब होत है कि जो है जौन मनई देखे में बहुत सभ्य और सीधे रहत हैं, मगर वे अंदर से बहुत बड़े कमीने टाइप के रहत हैं। यह कहावत उनके लिए है। एक कहावत है कि मुँह में राम राम, बगल में छुरी, की का पाई, की का मूड़ी। ई कहावत का मतलब होत है कि जो है आदमी जो है मुँह में राम राम, मतलब जौन है देखे में तो बहुत सीधे साधे रहत हैं, मगर जो है अंदर से बड़े खतरनाक रहत, जिका हमें हियाँ कहत बड़े नाकिस हैं। तो ई रही अवधी की कुछ कहावतें। वीडियो अच्छी लागो तो चैनल का सब्सक्राइब करो और घंटी वाला निशान दबा दो, और ताकि जो वीडियो और हम बनाई उसके नोटिफिकेशन आपका मिले। तो वीडियो देखे के लिए बहुत बहुत धन्यवाद।